साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। हरे हरे कद्दू मेरे ससुरा लगे हैं, हरे हरे कद्दू मेरे ससुरा लगे हैं, लौकी लगे हैं सासू रानी बताते जाना, लौकी लगे हैं सासू रानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। छोटका, ए छोटका। हाँ ललका जिज्जी, का बा? अरे हे छोटका, हियाँ आवा, एक ठो चीज देखाई तोहका। अरे का बा ललका जिज्जी, का बा पाई गयू? अरे छोटका आवा तब त देखाउबे, आवा देखा काव काव पाए हई। अरे मोरी माई हो, ललका जिज्जी बलावत ही है, का जानी का देखे की ताई। अब हम कढ़ी धरे हई, अब कढ़ी ऐसा चीज हुआ कि अब छोड़ के चली जाब त यू फलाई लागे। अब हरी एक वरिया आलू धरे हई चुराई का, कहूँ आलू यो नजारा लागे। ललका जिज्जी यही लाइन आयो, तू यही देख ली। चूल्हवा छोड़ के जाओ तब कढ़ियावा बहि जाए। अच्छा ठीक बा, रुकी रहो, लइके आवत हई। अरे हे छोटकी, देखत हई केतना सामान आई बा। हाँ ललका जिज्जी देखत तो हई, लेकिन कहाँ पाई एतना सामानवा कुल जिज्जी? अरे बहिनी, ई सब हमरे नैहरवा से आई बाटे, हमार भैया लइके आए रहे होली के त्योहारी। हाँ हो ललका जिज्जी, पुरारे सामान आए बा तोहरे नैहरवा से। अच्छा हे छोटका, रुकी रहा, अब हम तुहे देखावत हई। देखा काव काव हमरे भौजी भेजे हैं हमरी ताई। हाँ ललका जिज्जी देखावा। देखा छोटका, यतनी साड़ी देहे हैं हमार भौजी हमरी ताई। हाँ तो ललका जिज्जी, बहुत नीक नीक साड़ी बाय। अरे का वा ललका देखाई डरावतिया, हमहू देखाई दिया। ए जिज्जी, अबही हमार भैया आए रहे, हे देखा हमरी ताई बहुत सामान लइके आए हैं होली के त्योहारी। अरे बहिनी, तू तो बड़ी नीक नीक साड़ी पाए हो अबकी होली पर। सबके नैहरे से तो बहिनी एक ठू दुई ठू आवत है, तोहरे नैहरे से तो पूरा दर्जनवा ही आई बाय। अरे तो बड़की जिज्जी जानतू ना, हमार भैया सूरत मा रहत है, साड़ी के फैक्ट्री मा, वहीं से बढ़िया बढ़िया साड़ी लाए आवत है। हाँ बहिनी, तब्बे त तुहे इतनी ढेर कुल्ले देहे न है नीक नीक साड़ी। अहे बड़की जिज्जी, हे देखा, होली खेलक ताई इतना गुलालो भेजे हैं हमार भौजी। हाँ रे मझिली, तोर भौजी तो तोरी ताई गुलालो उलाल भेज दे हैं। बहिनी, तब तक होली खेलक ताई तुहे रंगो न खरीदक परे। और का जिज्जी, जब हमार भैया बम्बई से आवत है ना, तो वहीं से सारा सामान ले आवत है। ई बम्बई का गुलाल है जिज्जी, देखा, हियाँ ना पौबू यही मेर गुलाल। हाँ बहिनी, सही कहती है, बड़ा नीक बाटे। छोटकी ले तहू देख, देखत है केतना नीक नीक गुलाल भेजे हैं हमार भौजी। हाँ जिज्जी फुरे, बहुत नीक बाटे। हमहू के दे दी यही माँ के होली एक दिन खेले का। चुप रहा तू छोटका, तू तो बड़ी दलिद्दरिन है। हाँ नहीं तो, जैसे कौनो सामानवा देखत हूँ, तैसे तुरंत मांगे लागत हूँ। अरे हमरे नैहरे से आए बा, हमरे लड़का बच्चा ताई, हमरी ताई कि तोहरी ताई? अरे ललका बहिनी, इतना ढेर के आए बाटे, वही माँ से दे दिहू थोड़ी हमरे सबका। देखा बड़की जिज्जी, जब अपने लगे कौनो सामान फादिल रहे, तबे दान करे के चाही। अब यही इतनी अबीरी में हमरे न लड़िकन का, हमहिन का न पूरा धरे, तो तोहरे सबका काव दिया पाए। चला ठीक बा बहिनी, ना देबू तो नौजे ना देबू। का तोहरे नैहरे से त्योहारी आए बा होली के, तो का हमरे नैहरे से ना आए? हमरे नैहरे से आए जाए जानियो। हाँ, जैसे तू ना हमका दिया दिया, वैसे हमहू ना दिया पाए। तो कहाँ हम तुसे मंगाइन जात है जिज्जी? अच्छा ई बतावा ललका, जब तुहे दिए लिए के नाय रहा कुछ, तो का करे देखावे ला है हमरे सबका? ललचुआवती है, यू का देखाए देखाए? ए जिज्जी, ये हमार ललचुआवे वाली कवन बात बे हो? अरे हमरे नैहरे से आई रहा, तो हम कहला बा देखाए दी तोहरे सब जनी का। ना यह कहबू कि ललकी के नैहरवा से आई रहा समनवा, हमरे सबका देखाऊ बाई ना आई कारी सी। वही के मारा देखाई दिहन, नाई हम धइले होई चुप्पे में अपने बक्सा में, तोरे सबका पता ही ना चलत। हाँ, कहे होबू कि हमरे नैहरवा से आए बा एतना सामान, ले चली देखाई दी, जब सब जनी देखी देखी जा रहे। ए बड़की जिज्जी, हमरे नैहरे से आई रहा सामान, हमार देखावे के फर्ज रहा, हम देखाई दिहन। अब चाहे तू सब जनी जरा, और चाहे सुलगा, नहीं तो। अरे हे ललका, हम तुमका खूब नीक के जानी थी। हैं, केतना गुण कई तू है। तू खाली हमरे सबका जरावाइन की ताई लाए है देखावे, हाँ, और दूसरे चीज की ताई नहीं। नहीं तो तू हमरे सब अबीरिया मांगत रहन, दे न दिए तू तिनची तिनची, ले जीजी तुहू होलिया खेल लियो, ले छोटकी तहू होलिया खेल ले है। बड़की जीजी रहाई दिया, तुहू का जनी काऊ पाछे पड़ गयू। उनके भैया भौजी, उनके अम्मा पठाए हैं उनकी ताई सर सामान, कि हुआँ अपने तोहरे सबकी ताई भेजे हैं। ए, हम जानत हई इनके भैया भौजी भेजे हैं या नहीं ताई, लेकिन जब तीन देवरान जेठानी है और एतनी एतनी साड़ी आई बा इनके नैहरवा से, बड़ी भल होती कहि देती कि लिया जीजी एक धोती तुहूँ धइ लिया और लिया छोटका एक धोती तुहूँ धइ लिया, लेकिन नाव लिही एक्कौ दाई। ए जीजी, हमरे नैहरवा से चाहे एक धोती आए हुए, आए हुए चाहे 10 ठू, काहे हम तुहे दइ दी? का तू दइ दिया थू, तोहरे नैहरवा से आवत है तो? ए नहीं तो, तू तो ना कहिया हमका दइ दिया थू कि ले छोटकी, ले जा तहूँ पहिरी ले एक ठू। जानिउ मझिला, तोहरे भैया खान अगर हमार भैया साड़ी के फैक्टरी में काम करत होते, एतनी एतनी साड़ी हमका देते ना, तो हम बिना कहेन दू दू साड़ी तोहरे दुनो जनी के दइ दीती। जानिउ? हाँ, हाँ, जीजी, उ तो हम जानते हैं जैसा दइ देती। हाँ, तो एक ठू सरी आलू नाहीं देवइया, उ साड़ी का जनी कौने करिए जे दइ दे। हे बड़की जीजी और मझिला जीजी, दुनो जनी झगड़ा जिन करा। जेकरे नैहरे से आए बा, उ लइ जाए आपन सामान धरे। धरब तो हइये, कहूँ तोहरे सब जनी के दइ दिए बा। हाँ, नहीं तो। सामान तो और आए बा, बहुत सामान आए बाटे। वा देखा बेगी में भरा बाटे, हमार भौजी धरे है मेकअप वेकअप का सामान, और दुई थैली मा के भाई खोले ना है, वहू कुल सामान बाटे, बहुत सामान बाटे भेजे है हमार भौजी। लेकिन तोहरे सब जनी के देखाउबे ना करब, हाँ, ना फिर कहबू जरावत ताई देखावती है। नहीं, नहीं मझिला, तू एक्को सामान अब जिन देखायो हमरे सबका, लइ जा तू अपन ताई मून के धरा, हाँ, ना कहूँ नजर वजर लाग जाए हमरे सबके। और का जीजी, नजर तो लागिन जाए, नहीं तो। हाँ, लइ जा बहिनी, लइ जा जल्दी, तालम बंद कइ के धरा, ना कहूँ हवा बयार लाग जाए, टोना लाग जाए हमरे सबके तोहरे सामानवा मा। लइ जा मझिला, लइ जा जल्दी लुकुआवा, ना अबे टोना लाग जाए तोहरे अबीरी मा, तोहरे साड़ी मा। जा, जा जल्दी लइके जा। लइ जात हई हो जीजी, मार तू तब एकदम हमरे जीव का लागी गयो। है नहीं तो। रहो नहीं के, आई रही सामान देखावे। देखावे आई रही, जरावे आई रही हमरे सबका। पाए है लइ जा बक्सा में बंद कइ के धरा, कवन कही तो तू पाए है तो हमरे सबके कौनो कामे आई जाए। है नहीं तो। जानी बहिनी, हर त्योहारे का हमरे मझिली खिया से दर्जन दर्जन भर साड़ी आवत है, लेकिन बहिनी, जो मजाल हुए कि हमरे सबका एक्को साड़ी कभौ दइ दिए। हम कहित बहिनी, महंग वाली न दियत, सहतिन वाली दइ दियत, 500-600 वाली दइ दियत तब्बो, लेकिन बहिनी एकदम सहती वाली नाहीं दियत कि लिया जीजी तोहरे सब पहिर लिया। मानत हई बहिनी, हम बड़ी बड़कवा हई, हमें न दिए, तो कम से कम अपने छोटकी के दइ दिया करे तब्बो जानी, लेकिन बहिनी न, छोटकी को नाहीं दियत। जाए दिया बड़की जीजी, जब उनका मने नाहीं कहत दिए का, तो का जबरदस्ती बाटे? अब कवन कही अपने सब पहिरे ओढ़े के नाहीं पावत है, उतना पहिरे भर का बहुत मिल जात बा। और का बहिनी, उनके साड़ी ताई मरी है अपने सब, है नहीं तो। अच्छा, ई बताओ छोटकी, खाना वाना बनाए कि नाहीं? ला, बना हुआ तो दे, हम खाई ली और जाई खेते। हाँ जीजी, भतवा होई के बा और कढ़िया पाकी गई बा। ये रोटिया सेक दी, तब वही लागे खाई के जा। हाँ, ला, ला, जल्दी जल्दी सेक रोटिया गरमे गरम, हम खाई ली दुई रोटी, तब वही लागे जाई। खाए पी के निकरी थी, तब देर ले कामो करी थी खेते में। नाहीं भूख के मारे हमरे रहाइस नाहीं रहत बहिनी, हम भागी आई थी तीन तीन बेर में। अच्छा हे जीजी, खाना बनाई देहे है और अलुइया चुराई देहे है। एक काम करा ना, खानवा खाई लिया पेटवा भर के, और ओकरे बाद वही अचरवा में अलुइया बांधे जा, एक कोने चटनी बांध ली और आलू, और जब भुखाई तो बहला के खेते में खाई ली। अरे छोटकी, तब तो बहुत बढ़िया जुगाड़ बनाई देहे, गरम गरम आलू और चटनी, बहुत मजा आवत है खाए में। लाओ लाओ, खानवा खाई ली, तो वही अचरवा में बांध के लेके जाई, अब्बे खेतवा में खूब मजे से खाबे। अच्छा ठीक बा, तो रोटिया सेको हाली हाली, हम जाई बाल्टी में पानी भर लाई। नाहीं जीजी, बैठ के तू खानवा खा, अब्बे हम पनिया लाई अउबे। काहे बहिनी, कौनो हिया तोहरे नाव लिखा बा कि तू ही खाना दिया तो तू ही पानी दिया? अब तू रोटिया बनावा हाली हाली, हम पनिया लाई आवत हई। हाँ बहिनी, भल पूछा तो खाना खाए के पहिले पानी वानी लेके बैठे के चाही। हाँ, कम से कम जे खाना बनावत बा ओके कुछ तो काम आसान होइ जाए। एक बात त बा बहिनी, हमरे बड़की जिज्जी और हमरे में दोनों जनी में बहुत पटरी रहत है। जैसे हम सोची थी वैसे हमार बड़की जिज्जी सोचा थी, लेकिन यानी हमरे मझिला जिज्जी जौन है ना, वो तिनची अलग दिमाग के हैं। सही कही छोटका, हमार सोच और तोहार सोच दोनों जनी के एक्के खानी बा, लेकिन मझिली ना, मझिली बहुत खुराफाती दिमाग के बा। वो तो बहिनी उल्टे पुल्टा सोचत है। अब अबही नाय, देखियो कुछ दिन के बाद यही मझिलिन के जाती अपने तीनों जनी खटर पटर हुए, तीनों जनी देखियो यह झगड़ा कराए और यह अलगियो बिलगा कराए। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हम तो ना सोचे है जिज्जी कब अलगे वलगे हुए का, लेकिन जब मझिला जिज्जी सोझ रही है तब्बे तो। अरे छोटकी, उ सोझ ना रहे, जब तै ना आवत रहे ना, तब्बे एक एक खुराफात लगाए रहत रही बूढ़ा से हमरी ताई। जानती है छोटका, जबले मझिला ना आवत रही, तबले सारा खाना हमही बनावत रहन। बहिनी खानवो बनाई, अकेले बर्तनवो मांजी, झाड़ू पोछा, यानी घर का सारा काम, चौका बर्तन कुल हमही तो करत रहन है। हाँ जीजी, अकेले रही तो करती रही होबू। है ना बहिनी, चूल्हा चौका खाना पीना करे के बाद मा गोबरो पानी हमहीं करते रहन। आ तौके बहिनी बूढ़ा के नौहाई धोआई, उनका कपड़ा छाँटी, आ तौके लपक के खेतवा चली जाती रहन। हाँ जीजी, करत तो रहबे किहे होबू। आ जब ये आई ही ना, तो हम सोचेन चला, अब मझिला आई गई, अब ये चूल्हा चौका संभाल लेइहैं बहिनी, और हम बहिरे बहिरे करबै। का भा बड़की जीजी, मझिला जीजी खाना नाय बनावती रही का? अरे बहिनी, बनावती रही, जैसे बनावती रही, बनावती का रही, रच के धई दियती रही। रच के धई दियती रही। हमसे तो कहती रही कि हम इतना टॉप का खाना बनाई थी कि खाए वाले अंगुरिया ही चाटी जाए। अरे बहिनी, अंगुरिया ही ना है, मझिली जिभिया चाटी लिए, इतना नीक खाना बनावत है। अच्छा, अच्छा ना बहिनी, जई दिन खाना बनाए दियती रही ना, तई दिन आधा मनई बिना खाएन सोई जात रहे। हाँ? हो रहे हो बड़की जिज्जी? और का रे छोटकी, दलिया बनावे बहिनी त पूरी भदेलिया पानी से भर दिए। वहमा बहिनी जब थरिया म दाल परसई ना त पता ही न लागे दाल कहाँ बा, पानी कहाँ बा, नून कहाँ बा। अरे मरी माई रे, तब अम्मा बोलती नाई रही का? अरे बहिनी, जब नई नई रही ना, तब बूढ़ा खूब उनके दुलार करती रही। हमार निकोई पतोहिया, सुनरकी पतोहिया, मार खूब शान झारती रही इन्हीं। आ जब इतना दुलरावती रही बहिनी, वही के मारे डेराती नाई रही बूढ़ा का। बूढ़ा कुछ कह दिए बहिनी, उल्टे उहई डांटी दियती रही बूढ़ा का। हाँ, और का, बूढ़ा कह दिए दाल में नून ज्यादा बा ना, त उठाए भदेली बूढ़ा के मुड़वा पुरई दियती रही। अरे मोरी मैया रे, और का बहिनी, नखरा इनका बहुत हाई रहा। आ जानत है, सब्जिया बनावे ना, त कहियो नूनवा भरी दिए, कहियो मिर्चवा ढेर के डाल दिए, आ कहियो कच्ची नहीं बनाई दिए सब्जिया। रोटी बेले क त इनके बहिनी सहूरे नाई रहा। रोटी बनाई दिए बहिनी ना, त भारत का नक्शा फेल बाटे उनके रोटी के आगे। जानी, ये सही एक रोटी बनावती रही। पूरे बड़की जिज्जी, तब का बहिनी, अब भतवा जात है, भतवा चुरावे ना, तो कहियो एकदम जरी जाए, कहियो चुराई न रहे, और कहियो बहिनी एकदम पसावन होई जाए। कहियो बहिनी नीक भात नाई खाए के मिला रहा, जब ले ये खाना बनावती रही। ए मोरी मैया रे, भात बनावे के सहूरे नाई ना, और हम जब बनाई थी तो कहिए कि अरे हम बहुत नीक नीक बनाई ली थी, हम बहुत अच्छा अच्छा बनाई ली थी। अच्छा ना फच्छा बनाई लिया थी। कहत तो है, जौने दिन खाना बनाई दई है ना, तो तू 2 दिन उपास कर लिया, लेकिन खाबू ना उनका खाना। इनके खाड़ी वह नखड़ावे बा बहिनी, बाकी सहूर ना है ना एक पैसा के जानी। तिनची सुंदर ही है बहिनी, वही से बूढ़ा ज्यादा जानत मानत हिन, वही से खपड़ी चढ़ी रहत हिन सबके। होए बड़की जीजी, खपड़ी चढ़ी रहे, चाहे बूढ़ा के मूड़े बैठी रहे, हमसे कौन मतलब बा, है नहीं तो हमार जवन फर्ज बा तवन हम करत हई। और का छोटकी, अपने सब अपन अपन फर्ज निभावा जाए, वही जवन करिहे खुदे भोगिहे। आ हे जानत है, अब्बे 2 दिन एक लगहिन चूल्हा बारे पर जात रहा ना, त ये बीमार होइ जाती रहिन। बहिनी कहराई लागे, खटिया लइ लिए। तब बूढ़ा चिल्लाए हमका, "काहे हे मोटकी, उ बीमार ब्या, जा त खाना बनाओ।" का वाले जीजी, तुहू सोचे रही होबू, मझिला आई गई, अब खाना वाना बनइहे, छुट्टी पाई जाबे, तब तुहू कही चूल्हे में घुसरे के रहे के पड़ता रहा। अरे बहिनी, वनके आए हमें कब्भौ सुख नाय मिला, यह जान लिया। लेकिन बहिनी, जब से तू आई गई ना, तब से यह जान लिया, हमें एकदम सुख ही सुख बाटे। अब तो बहिनी, चूल्हा चौका के हमें मुँह नाय देखे के पड़ते। और जवन जवन कही थी, बढ़िया बने बने दिए, बहु करा थी हम कहते। और का जीजी, हमार माई एका नाय सिखाए हैं जीजी कि ससुरे जाई तो जेठानी का और सास का नंद का पटीदारी किहो। हमार माई कहिन कि जायु तो बढ़िया अच्छे से बनायु, खवायु, सबके सेवा करियो और सबसे प्रेम से बोलियो। हाँ, इहे हमारा माई सिखाए पठाए रही छोटकी। अरे मोटकी, अबहीं त चुल्हिया में घुसरी है, गए नाई खेतवा? अरे मोरी माई रे, बूढ़ा आई गई का? हाँ अम्मा, जात तो है खेतवा। हरिया कहाँ खेतवा बा? चुल्हिया में, भीतरिया में खेतवा बाटे, ई खेतवा जाती है तू? ये अम्मा, जानती है कि जबले हम खाई ना लीत, तबले घर से बहिरे निकरी ती ना। दुई कवर खाई ली, तब वही लागे जाई। ए छोटका, परसा बहिनी खाना, हम जाई पनिया लइके आई, खाई ली हाली हाली, दुई कवर फिर जाई। बहिनी डोली जाई झट्ट से हियां से। मोटकौ नाही त, जबले मोटकी एक थरिया हुरी ना लियत, तबले घर से बहिरे निकरती ना कि जा कौनो टहल कई लिए। अबले बहिनी जाड़ा के दिन रहा, तब अपन घम घमे चाहे जब निकरती रही, दिन भर चाहे जितना काम करे, घाम नाय लागत रहा। लेकिन बहिनी अब तो गर्मी के दिन आवत बा, अब ये दिन में बहिनी जितने समकेरे टहल कई लिए उतने ठीक बा, घाम में के टहल कई पावत है। लेकिन ये मोटका, चाहे बहिनी गर्मी के दिन हुए, चाहे बरसात के दिन हुए, चाहे ठंडी के, बिना दोपहर भये घर से निकरती नाय। ए छोटकी, खबवा परस दे जल्दी से मोटकी के, सेराई जाए, और खाए वाए जाए, नहीं जब तक खाए ना तब तक बहिरे परस दियत हई। जेठानी तोहर बोले ना सहाई, हमई दे तू अलगाई हो। जेठानी तोहर बोले ना सहाई, दे तू हमई अलगाई हो। एक कोहा खाली होई गा रहा, अब पियाज बैठाए दे रहन, देखा हरेराई गए, पुंजाई गई बा। यह एकसरी जवन पियाज बैठाए उठत है, उहे बढ़िया बड़ी बड़ी पियाज पारत है। एक कोहा इहो खाली होई गवा, यही बहनी धनिया रही, पलाकी रही, कुल आपन बोए रहन मुरई उरई। अब इहो खाली होई गवा, इहो चलत हई साफ सूफ कइ लियबे, आ यही पियजिया गाड़ दियबे। अबहीं बहुत समय बा बहिनी, इतने दिन में तो परी जाए पियजिया बहुत बड़ी बड़ी। अबकी हम गरमाहटे वाली धनिया बोई देहे हई। हाँ, गर्मी के दिन में बहिनी हरियर धनिया नाई खाए के मिलते, चटनी वटनी के ताई तरस जात मनई। यही मारे अबकी हम गर्मी के ताई धनिया बोई देहे हई। या देखा बहिनी बियरन डारे हई। जिज्जी, ए जिज्जी, हमार देवरनिया गोहरावत बा का जानो। ए जिज्जी, जिज्जी हो। हाँ, हमार देवरनिया तो आ हमरे जा। अरे का बा छोटकी? अरे जिज्जी जल्दी घरे आवा। अरे बहिनी, अबहीं तो ये खेतवा में आवत है, तुरंते बलावे लागियो। का बाटे? कचालू अचालू बनाए हयू का? अरे नाही जिज्जी, कचालू नाय बनाए है, चाह बनाए है। चाह बनाए है, हम तो कही घुघुरी उघुरी बनाए है। अच्छा ठीक बा, धई दे वही भटेलिया में, अब्बे आउब तो पीबे। ए नाही तो तीन चिप चाही ताई दौरी जाई, दौरी आई। अब एक लागे बहिनी निरा उरा लिए, तब जा वही लागे इकट्ठे पियब अब चाह फाह। है नहीं तब। अरे हे बड़की जिज्जी आवा, तोहरे नैहरवा से तोहार भैया आए है। अरे, हमार भैया आए है? हाँ जिज्जी, जल्दी आवा, तोहार भैया तोहरी ताई होली के त्योहारी लइके आए है। अरे वाह बहिनी, हमारो भैया आज आइ गए होली के त्योहारी लइके। चली देखी बहिनी, काव काव देहे है हमार भौजी, हमार माई। अरे जिज्जी, जल्दी आवा, भैया कहूँ जवैया आए हैं। अरे आइ गए छोटकी, आइ गयन। हाँ हाँ बहिनी, यही बगलिया हमारे बड़की दीदी हईन, ओनहु खिया जवैया हई है। अरे छोटकी, पहिले काहे नाय बताए हमार भैया आए है? अरे जिज्जी, कब से तो गोहरावत है, तू सुनती नाय रही। अच्छा चलो, चलो देखी तब काव काव लइके आए है हमार भैया। हे देख दखिनाही देख, जौन साड़िया हमार भौजी देहे हईन, अच्छी लागत बिया ना? हाँ बड़की जिज्जी, इतनी मस्त मस्त साड़ी देहे हईन, पहिर लेबू त एकदम हीरोइन लगबू, हीरोइन। फुरे? हाँ जिज्जी, इतना मस्त बॉर्डरवा बाटे है कहीं ना, ब्लाउजवा सिया लेबू। हिया जिज्जी, नए डिजाइन वाला जवन चला बा ना, हे हिया ऐसे फूला फूला रहत है, आ तब के यही हथवा के लगा ऐसे पचका पचका रहत है बढ़िया डिजाइन में, वही डिजाइन सियाई जिज्जी। ऐसे खूब चला बा वही मेर के, आ वही मेर के सियबू जिज्जी, बहुत नीक लागे। अरे जिज्जी, ब्लाउज सियाई लिहू तब के होली के दिने पहिरियो यही साड़ी। अरे बा करे दखिनाही, होली के दिने ना पहिरब। देखत है इतनी महंग साड़ी बा, इतनी निक के, कहूँ रंग वंग के उड़ाई दे तो सब खराब होइ जाए। हाँ बड़की जिज्जी सही कहियो, रहै दिया बड़की जिज्जी, होली के दिन ना पहिरियो, जब अपने गाँव बारात आए कहियो तब पहिरियो। हाँ हाँ, बारात आए जौने दिन केहू के ना, वही दिन एका पहिर के डीजे पे डांस करब। हाँ जिज्जी। अच्छा ए छोटकी, हमका पहिले ई बताओ त, ई वाली सड़िया ज्यादा नीक बा कि ई वाली सड़िया ज्यादा नीक बा? अरे हे बड़की जिज्जी, सड़िया त नीक दुइनो बाटे, लेकिन हमका हो उहे ललकी वाली ज्यादा नीक लागत बा। कवन, हे ई वाली? हाँ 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 जिज्जी, हाँ उहे बनारसिया वाली। अच्छा, हमका त हियई वाली जमत बा, काहे से बहिनी हल्की फुल्की बा ना, चाहे जस पहिरे रहा, चाहे जवन काम करा। हाँ त जिज्जी उ घरे पहिरे वाली आ, आ उ वाली ना कहूँ आए गए वाली आटे, शादी बियाहे मा, पार्टी वार्टी मा, बाराती वाराती पहिरे वाली एक सड़िया हुए। हाँ सही कहे दखिनाही। हे बड़की जिज्जी, एक टोकरा भर के तहार भौजी काजू बादाम और मुनक्का उनक्का कुल भेजे हैं। हाँ दखिनाही, हमरे नैहरे से जब आवत है ना, तब ऐसे आवत है धीरे धीरे। हे बड़की जिज्जी, तहार भौजी तोहरी ताई बहुत बढ़िया पर्स देहे हैं। अरे मोरी मैया, कंगनवा दई देहे हैं। हाँ हाँ, देख तो काव काव बा टोकरिया मा, टोकरिया मा के हम देखबै नाई किहन, कुल सामानवा नीक के बही। अरे बड़की जिज्जी, इतना नीक नीक सामान बाटे, पूरा सामानवा से टोकरिया भारी बाटे। ए जिज्जी, शादी पहिरे ताई ना, तोहरे सड़िया पर के हरवा देहे हैं भौजी तोहार, एकदम हे नौलखा जैसे। अहिया बड़की जिज्जी, चूड़ा देहे हैं, चूड़ा बढ़िया वाला, बढ़िया ओरिजिनल कंपनी वाला हुआ, एकदम महंगा वाला जिज्जी। ये बड़की जिज्जी, ई तो उहे चूड़वा हुए, जौन अपने सब हुआ मेलवा में मलवाए रहन है, कहत रहा 1000 रुपया में दिया बाई। अरे दखिनाही, तब तो बहुत बढ़िया बाटे, वो हमरे पसंद के जान ले हमार भौजी पठाई दी। हम तो सोचत रहन बहिनी, पैसा कंगाली रहत हमरे लगे, कौनो जिंदगी वस मेर चूड़ा पहिरी न पाउब, लेकिन हमरे नैहरे से आएगा बहिनी, अब तो पहिरे न पाउब। अहे जिज्जी, भैया सौवा केरवा कुल ढेर ढेर लइके आए हैं। अहुआ एक डिब्बा 5 किलो वाली मिठाइया बाटे, गट्टी बा, लाई बा, रेवड़ी बा। आ गोझियावा नाई देखे? नाही जिज्जी, गोझियावा तो नाई देखे। अरे बहिनी, हमार भौजी खोआ वाली गोझिया बनाई के पठाए बाटे। हे या हदिया खू। अरे हाँ तो हो बड़की जिज्जी, गजब बढ़िया बढ़िया गोझिया भेजे हैं भौजी बनाई के, एकदम प्योर खोआ वाली है। और का बहिनी, हमरे घरे पाँच पाँच भैंसी लागत हिन, उहो मुर्रा वाली। एक एक दाईं बहिनी 5-5 किलो खोआ हमरे उपटाई जात है। तब तो बड़की जीजी तोहरे घरे जाए लायक बा होली में, खूब बढ़िया खोवा के मिठाई और खोवा गोझिया खाए। हाँ दखिनही, सही कहत है, चल बूढ़ा से पूछ लिया जाए, अबकी चला जाए हमरे नैहरवा होली खेले। अरे बड़की जीजी, बूढ़ा जाए दइहे तब बेटा। अरे मोरी मैया रे मैया, बड़की जीजी के नैहरे से एतना सामान आई बा, गोझिया वोझिया भेजे हैं इनकर भौजी। हम तो सोचत रहन बहिनी हमार भैया गा हैं बम्बई, अबकी हमरे त्योहारे ओहारी न आए, लेकिन जान लिया मौके से हमार भैया आइ गवा रहे और हमरा त्योहारी आइ गए होली वाली। हाँ जीजी, सही कहत हऊ। अच्छा हे जीजी, ले जा अपन सामान वामान कुल धरा, आ जाई हम बर्तनवा मांजी। नहीं संझा होत बा, अब चूल्हा बारे टेम होइ जाए। हाँ ठीक बा बहिनी, जा। बड़ा निक लागई हो, बड़ा निक लागई, नैहर से अवई फगुआ, बड़ा निक लागई। बड़ा निक लागई हो, बड़ा निक लागई, नैहर से अवई फगुआ, बड़ा निक लागई। का बताई बहिनी, जीजी से तो बहाना मार दिहन कि जात हई बर्तन मांजे, लेकिन सच पूछा बहिनी ना, तो हमार जान लिया जियरा आज बहुत दुखी होई गवा बा। आ काहे ना दुखी होई जाए, देखा तो ललका जीजी के नैहरे से त्योहारी आई गए, बड़की जीजी के नैहरे से त्योहारी आई गए, लेकिन बहिनी हमरे नैहरे से केहू हमार हालो चाल लिए ना आवा। अब बहिनी ये सब जनी इतना पुरान धुरान होई गए हैं, कहिए से आवत जाती हैं, तब इनके सबके नैहरे से इतना इतना सामान आए बाटे। अब हमरे नैहरे से कुछ ना आए बहिनी, तो हमार बूढ़ा हमका ताना मारिहैं। बूढ़ा तो बूढ़ा है बहिनी, नंदिया ताना मारिहैं। कौन पता बहिनी जेठान केहू खुआथिन, ये रहू दोनों जनी न ताना मारे। एक मारे बहिनी हमार मन नाय लागत बा, तब हम बहाना मार के जात है। देखा बहिनी, हमरे नैहर से इतना ढेर के त्योहारी आए बा, गुलाल उलाल बहिनी पाँच पाँच पैकेट आए बा। हाँ, तैयार रहा सब जने, होली खेलब अबकी जम के। ले जाई बहिनी अपने बक्सा में कुल सामान धरी। मोटकऊ नहीं के, जैसे इनके नैहर से त्योहारी आए बा, इनके नैहर से आए बा त का हमरे नैहर से इनके पहिले ना आई गई रही। बहिनी निहारई रोज रहिया, बीरना मोरे अइबा हो कहिया। बहिनी निहारई रोज रहिया, बीरना मोरे अइबा हो कहिया। अब बताई बहिनी, हमरे बड़की जेठानी के भैया आई गए त्योहारी लइके, और हमरे छोटकी जेठानी के भैया आई गए त्योहारी लइके। अब बहिनी हमरे नैहरे से केहू ना आवा। हम कही बहिनी ना कुछ लइके आवते, कम से कम हमरे दुआरा चला आए होते, तब हमार बुढ़िया न ताना मारत। रोज बहिनी 1 घंटा 2 घंटा आई के हम राह लखी थी कि आज हमार भैया आवत होइहैं, आज हमार भैया आवत होइहैं, लेकिन इतना दिन होइगा बहिनी, अबहीं हमार भैया आए ना आए। हम तो सोचत रहन बहिनी कि जैसे सबका भैया आवत है वैसे हमरो भैया अइहैं, लेकिन लागत बा बहिनी अइहैं ना। चलत है बहिनी, आज अपने भौजी के लगे फोन लगाओ। हेलो, हाँ भौजी नमस्ते। हाँ नमस्ते नमस्ते। का बहिनी, का हरदम फोन टनकाए रहत हिउ? कवन आफती आई गई बा? अरे नाही भौजी, आफती ना आए बा कौनो। हम ई कहन ना भौजी, भैया कहाँ है? अब भैया तोहार खेते वेते गवा होइहैं कहूँ, और कहाँ है? ना यही कहूँ दुआरवा मोहरवा बैठा होइहैं। तो भौजी वनही भैया से बात करइया रहन, तीची बतिया कराए देती। आ का बा, कहवा यहाँ है अपने भैया से जौन हमसे नाहीं कह पावती है? कहा तू ना जौन कहे क होए, हमहीं से कह दिया। अरे भौजी, अब तुमसे का कही? काहे? अपने भैया से हीरा मोती मंगइया है का? कि पैसा वैसा घटा बा मंगवइया है? अरे नाही भौजी, ऐसन बात नाही ना। हाँ, तब कैसन बात बा? तो काहे ना बताओ तू कैसन बात बा? हे भौजी, ई कहत हई ना कि होलियो नकचाई गा बाटे, अब भैया आए ना आए हमरे खिया एक्को दिन। अरे तो का भवा होलियो नकचानी बात, का करे जइहैं तोहरे खिया, का हुआ घुघरी खिचड़ी देख बा जइहैं तोहरे घरे? अरे नाही दी भौजी, जैसे त्योहार हुए, आए गा हुए ते तिनची। देखा हमरे बड़की दीदी खिया से उनके भैया वैया त्योहारी लइके आए रहे, हमरे छोटकी जेठान खिया से लइके आए रहे सब। और हमरे खिया से मान लिया त्योहारी न लइके होते, कम से कम दुआरवे चला आए होते भैया, तब हमरे बूढ़ा उढ़ा कुछ न कहतिन। अच्छा, माने तोहार कहे के मतलब कि सबके नैहर से त्योहारी आए बा, तब हमहू तुहका कुल बांध के गठरी भर के तब त्योहारी पहुँचाई? अरे नाही भौजी, ऐसन बात ही नाही ना। नाही, तब कैसन बात बे? तू सोचे रही होबू ना कि होली आवत बे, हमार भैया हमरी ताई साड़ी, मिठाई, गोझिया, गुलगुला कुल आपन लइके अइहैं, ये तो सोचे रही ना? हाँ भौजी, माई रही तो पहुँचवावत रही कुली। देखा बिट्टी, जबले तोहार माई दादा रहे, तबले तोहार नैहर रहा। अब नैहरे का आशा जिन किहियो। जबले तोहार माई रही, तोहार दादा कमात रहे, तबले त्योहारी लइ लइ जात रहे। अब हम जिंदगी अब तुहे त्योहारी ना दई पाउब। अरे भौजी, ई काव कहत हई? हाँ, हाँ, सही कहत हई। अरे सारी जिंदगी तोहिन का देखब का, हमरे खर्चा नाई ना, हमरे लड़का बच्चा नाई है, हमार बिटिया नाई ना, वनहु ताई कुल बचाए, कुछ बचाए के धरबे कि धाय धाय तोहरे ताई त्योहारी पठउबे। होली आवे तब, दिवाली आवे तब, पंचमी आवै तौ, खिचड़ी आवै तौ, ढोए ढोए तुहिन का दी। सीधी सी बात बा बहिनी, तोहार माई दादा नाई रह गए, अब तोहार नैहर खतम। अब त्योहारी वोहारी का आशा जिन किहो, जानिउ, हम कुछ भेज वेज ना पाउब। हाँ, अब धरा फोन, हाँ, दोबारा हमरे लगे बार बार फोन ना किहो। अरे भौजी, काटि दिहिन। अरे मोरी माइयो। अरे मोरे मैया, अरे मोरे बपई, हमरे करमवा मा अगिया लागिन बाटई मैया। आज हमरो जमैया होती तो हमरो त्योहारी औतिन लइके। अरे बड़की दीदी किया से त्योहारी आई गए, हमरे मझिलकी जेठान किया से त्योहारी आई गए, हमरे किया से कुछ ना आवा। अब हमार बूढ़ा हमका ताना मारी मारी हमार पेट भरी देई। हे भगवान, हम काउ करी? अहि रे मोरी मैया, लागत बा बहिनी, दखिनाही क भौजैया दखिनाही क मानत ही नाय। तबै बहिनी, त्योहारी ओहारी भेजवाइस ही नाय, और न एकरे भैये क पठाइस कि जाए हाल चाल ले आवे। अब बहिनी, हमार बूढ़ा इतनी खुर्राहटी है ना कि अब्बे अगर जान गई कि दखिनाही क नैहरे से त्योहारी ना आए बा, त बहिनी फुरे दखिनाही क बोली मार मार पेट भरी देइहैं। जात है बहिनी, अपने महका आधा सामान निकाल के दखिनाही क दई दियब। हाँ, दुइ ठो साड़ी आए बा बहिनी, कुल सामानवा बहिनी हमरे खिया डबल डबल आए बा। बूढ़ा पूछिहैं त देखाई दे कि यह देखा अम्मा, हमरे नैहरवा से आए बा। अरे मोरे मैया। ये छोटकी, रोवा जिन, काहे के रोवत है? अरे बड़की दीदी, अपने करम का रोवत है। और काहे रोवत है दीदी? हम जानत है तू काहे रोवत है, लेकिन तू चिंता ना करा। हे देखा, पिछवा देखा घूम के। अरे जीजी, ई का बा? ए छोटका, उहै जवन कुल सामानवा हमार भैया हमरी ताई लाई रहे, वही मा का आधा तुहै दई देहे है। आखिर यही ताई तो तू रोवती रही हू कि हमरे जीजी उजी के नैहरवा से त्योहारी आए बा, हमरे नैहरवा से आई ना, आई ना, तब बूढ़ा हमका ताना मरिहैं। हाँ जीजी। तो तू टेंशन ना लिया, इहे सामानवा देखाए देहु अम्मा का, कह देहु देखा अम्मा, हमरे नैहरे से आए बा। अरे बड़की जीजी, तू केतनी अच्छी है, भगवान करे ऐसे जेठान सबका दिए। अच्छा, दोनों जनी में खूब खिचड़ी पाकत बिया, चिंता जिन करा, हम तो हइये है आगिया लगावे ताई ना। ऐसन चुगली लगाउब, ऐसन चुगली लगाउब ना कि दोनों जनी के भदरा उतार लेइहैं बूढ़ा। काव कहियो ललका, काव कहियो? अरे मोरी माई रे, कैसे सुनी लिहिन बड़की जीजी? हम सब सुनत हई, सब, जौन तू कहती है। अगर बूढ़ा से बतायु कि हमरा दोनों जनी मिली मार के है, तो यह जान लिया ना, बूढ़ा से हम बताई दियब जौन एक बोरिया सरसों चोराए के बेचे रही। अरे मोरी मैया रे, तू कैसे देख ले रहो जीजी कि हम सरसों बेचन है? अरे हम सब जानी थी, हे कलुआ हमसे आग बताए रहा है, तू का जानती है? अब बोला, बताउबू बूढ़ा से, बताउबू? अरे नहीं जीजी, हम सास सुना लिया बस बूढ़ा से कुछ ना कहबे। और तुहू जा बतायो जीजी कि हम सरसों बेचे रहन। अरे हमरे सब तो यह चाहबे करी थी कि तीनों जनी आपस में मिलजुल के रही, अब बूढ़ा कुछ पता ना चले पावे। लेकिन तू ही बा ललका जीजी, तू ही भेदभाव करत। ये दखिनहा, आज के बाद यह कान पकड़त हई, हमहू भेदभाव न करब, तीनों जनी मिलजुल के रहब।